का यार, दिन भर ये तो आज टुकुर टुकुर कुल हेरबई करबू दिन भर। ट्रैक्टर खेते माई खड़ा बा, कौनो कुछ समझ में आए कि नहीं आए? चुप रहा, जानता, हमार क्रीम पाउडर कुल चुक ग बाटे। 3 दिन से कहत है, कहबा आज लियाई, बिहान लियाई, परम लियाई, बाई है बोले। तो क्रीमिये पाउडर में हरदम रहबू, दिन भर रहबू। तैयारो हम सांसत फाने है। कैसन दिन भर रही थे? कहाँ जात हऊ? घरे में तो रहबू ना, हरदम ही कुल कई जात है। अरे राम, जाई कतौ तबे तैयार होई। और का? घरे ना तैयार होइ जाते। ये घरे ही कुल लगावत बा, इतनी महंगाई बा, कुछ समझ बूझ के रहे चाहे कैसे रहत बू? हमही भी ने बा महंगाई है। और का? फिरिंगी है, सेंट की रही है। अबहीं 14 साल का नाई भई है, सज के घूमत ही। हाँ। उनका ना ध्यान देता। जमाना कहाँ जाता है। आपन स्थिति अनुसार चलबू कि सबकर देख के उड़बू? सबकर देख उड़ा। बा, एक धरब तो हुचवा ला, फाट जाए मुँह। नहीं, बिना दूसर के हुआ। ये देखा, ज्यादा जिन बउरा जाना। ये खड़ा, ये खाए लेबा, खाए के बैठा रहबा, घरे नहीं आई, कहता जाए कमाई धमाई, पैसे कौड़ी ले आई। आमदनी अठन्नी, खर्चा रुपया। कहीं नहीं आमदनी, कहन करता। जब देखा तब हे लेतावा, हो लेतावा। काउ चुकब तोहार? बड़ा लिया आवत है कि? काउ चुकब बतैबू? एको क्रीम उरीम बा, कुल खतम होइ गया बा, एको नाई बा। नाई तोहार टाइम टाइम पे क्रीम, टाइम टाइम पे फेशियल, टाइम टाइम पे तोहार हे, हाउ कुल चाहे पता न काउ लेबू। बहुत मेकअप सामान होत है। एको बा नाई। चुकी गया बाटे। लजाता ना, दिन भर में तीन दाईं बूढ़ा सजत हिन, अपनो पछा मेकअप बिटिहनी बनी चली आवत हईन। हमका ना खियाल करता। और तनके नैहरे जमैया रहे केथम कम हऊ? जर गया। केथम तू कम हऊ? कहाँ कम है? का बा? कौन मेकअप के है हम? कुछ बा है ही नहीं। ये चटबिंदी रखे है, उहे तोहरे आँखी में धसी बाटे, ना करी। नहीं, हम तो दिन भर देखत रही था। आवा चला उर्दी छीटे बा, चला छिटवावा साथे, और ट्रैक्टर खेते में बा। तुरंते चल जाए, काम कई जाए और छटनी उटनी मारे के बा, दूब ऊब बीने के बा। हमार बहुत पेट पिरात है, हम उर्दी उर्दी न जाब बीने जाना। केथा बिदा तोहे लिया है? हमें लिया है उर्दी। न खनवई ढंग से तोहरे आए, न खेतवई में आए, तू का करबू हमरे समझ में ना आवती है, दिन भर इही में रहबू। अच्छा, हमका एका बतावा, तू का कहे के बियाहवा केहे रहा? का कहे के बियाहवा करे रहे, बतावा, तोहई बतावा। कहे रहा हमरे 20 ठे मनई लाग रहा थे, और खेत बारी इतना ज्यादा बाटे कि कुछ ना करे के होते, खाली तोहे बैठ के टाइम टाइम से नाश्ता करे के होए, सज धज देवी बन के बैठी रहबू। अच्छा, और तू लियाई आई हमें उर्दी बतावत है, ट्रैक्टर बतावत है। और तू कैसे तू? अगर ई कुल ना बताए होइत कि डायरेक्ट ले चला तोहे खेतवा में झोंक देब, तो तू? तो फंसावत है, तब वही बात पर अटल रहा, जौन कहे है। नाही, काहे ना? एक एक कढ़ाइया खात है, पोत पोत खुदे मार हालत खराब हो जात है, रोटी बनावत बनावत। और तोहार पेटवा जवन इतना गहिर पेट ले हो, चार बार खींचत हो, पाँच पाँच रोटी चार बार, कितना बा? 20 रोटी बा। हम तो कहीं ना खा के निपट गया, दिन भर हमरे भूखिए न लागे। ज्यादा बोला जी। हाँ। बहुत बर्दाश्त करता है। धरे भी हम एक लाख बाएं, ठिकाई जाबू जवन। चुकाई तो दी है। पाँच पाँच रोटी खाई थे। मोटान चली आवत हाथी के बच्चा। ये ऐसे होई के आए रहे, तोहरे के टिटिहरी होई गए। हाँ। जहाँ सोवर आज सब कहा थे, हाथी के बच्चा लिया है, का हऊ? अच्छा, कवन नदी के आड़ा कहत रहा, ओकर आँख फूट जाए। कुल कहा थेन। तब कवन नदी के आड़ा अपना कैसन है, जवन हाथी के बच्चा लेके आया कि दुनिया कहत है। कहाई देवा करा। उन्हन तोहन चढ़ावत हन, तू चढ़ जात है, कौन नदी के आड़ा कहत रहा, हमें का चढ़ाई ही? हम कुल देखत ना है। भवानी भट्ठे जाए। हाँ? उन्हन कमाई के हमें आए रहू, ऐसे ही रहू। तोहरे कहाँ से ऐसे रहे? ऐसे रहू। तोहरे अखी में काठे के चश्मा लाग रहा लागत है। काठे के चश्मा लाग रहा है। खाए, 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 घरे में बैठ, बैठ मोटाई खाए, खाए, बनाई के दिया था, कमा के लिए एक बड़ा, अब भाई हम वही खाए चलत है। चुकत चली जात है धीरे धीरे। चुकत चली जात है। बार सार कुल झरा जात बाटे, विटामिन कमी भई जात है। विटामिन कमी हो हमरे जात दूध भैंस लागत रहे, अकेले दुई भैंस के दूध पियत रहे। चार भैंसी के बढ़ाई दे। चार भैंसी तोहरे दुआरे छोड़ी, छड़ियो ना आइबे। दूध पियाए, बोले रहा बहुत बड़ी बड़ी बात। दिमाग खराब हो जात, सारा बाल हमार झर जात बा। आई हन चार पाँच रोटी निहारे, 18 रोटी हम वही एक दाम खात रहे। 18 रोटी खात रहू? हाँ, तब तब बहुत खिरीटी रहू। तोरे कहाँ से खिरीटी रहे? चुकई दिया, काठे चश्मा लगाए रहा, तब कम देखत रहा, अब ज्यादा देखे जाएगा का? का कम ज्यादा देखे लगे? हमें तो लागत है, पहले में कम देखत रहा। हम देख के लिए रहे। तब कैसे बोलत हा? हम देख के लिए होए तो फिर जंतु का होए? अरे, नाई देखे नाई गया रहा, दोस्त बन के गा रहा। कहत रहा हम दोस्त है दोस्त बन के गा रहे। तो आए के बाद हम जाने होए तो वही है ना, कहित राम राम, बस काम खत्म। तमो कहित काम तमाम। चल देत। हाँ। चलो, तोहईं पहुँचाई दे, जब तू हरदम ही सजबू संवरबू, खेते में काम धंधा न करबू, अपन जा नैहर में रहा। कहीं जो तोहार माई का कहत रहे, पहले हमें ई बतिया सुना। अपने माई जान ल जाना। सुना पहले, तोहार माई कहत रहे, हमार बिटिया भैया कामे ओमे में तोके कौनो शिकायत ना पाई। सार कुल झर के बाद देखे होई त हम ऐसे नहीं आए दिए होई। अच्छा? अच्छा का? तोरे माई का कहत रहेन? कामे मुमे में बड़ी निपुण बे लड़की हमार। खेती बारी में जहाँ कहबा उहाँ खड़ी रहे। अच्छा। आज यहाँ खाली फेशियल पोतत है। हमें बखावा जी, हाँ। फेशियल जानबो ना करता, का पोत जाती फेशियल। सनाज के लेता वा, लिबरी लेता वा। बटवाई की है। हाँ। कई दाईं लिया आया है। सनाज के फेशियल कई दाईं लिया हूँ, टिटहरी के लिया देत हो। 1200-1200 के न फेशियल लिया है। हर हफ्ते में इनकर फेशियल होए। बार सार कुल झर के बा, आयन अंग्रेजी बोले, कामो करवाई, ला अपन लगाए रहा, कैसे तो अपन पर रहा। हाँ, हाँ, चला। अब आजू से फेशियल तोहार बंद। अब जौन मिलत रहा, वही एक साधारण क्रीम, वही लगा के चला अपन। अब जमाना के अनुसार चली जाए। एका कहा कि हमरे कमाई में धुआं फूटा बाटे, जाना? और एशियल फेशियल, आन तान जिन निहारा, हमें लिया के देता ना है, ना मैं को कहे है जब तोहरी किहाँ आई है। अच्छा। ऐसे ही रहे। जौन कुल करत हऊ, हरदम चमकत रहत हऊ। के और काव करे तू, तोहरे भैंसी के गोबरा लगाइत का? का बात हो? गोबरा लगावे लगतू तब तो तू लाइन नहीं पाई जातू। चला, रतिये में हम पोतत है। बटबे की है। हाँ, चला। और रात में तो पोत के पूरा एकदम लागे, अरे। बूढ़ छेड़े से बाटिन तोहर दीदी। हाँ। और तीन दाईं सजत हिन। धई देबा बाहें का था। हाँ। लतियाए देबा बाहें। लतियाए दे, माऊ ऐसे लतियाए दे। हमें जाना होई जाई पटके पटके। ऐसे बाटा एक दाईं झटका निपुर जाबा। ओनाहू तो हम तो जौन ऐसे आऊ ना, मार दे वहीं गड़ जाबो। भाई, अब तो हम थक गए। हाँ। खाए तो ले गया। तोरे मुँहे लागब, जान ला कि जानवरे से लागब हम। हम जानवर, हम ये रहे, तू का करे आई गया? आई है निहारे हमार?